फूल गया ना, हमें तो यही डुड़वा पेड़वा के लगा गोहराई ना कि जौन पेड़वा डुंडान खड़ा है, वहीं आयो तो हम आई मिले। अब वही फुलगेना आई ना आई, कहाँ चली गई? ये बला लिया थी हमें, तब के जानी कहाँ धस मेरी जात ही ये। ये फुलगेना हमार जीव जारे डारा थी। जहले ना है तहले फोने फोन, फोने फोन करे रहिए कि हाली आओ, हाली आओ। और जैसे आई जावे तैसे उनके दीदी अम्मा सब जनी रखवार बन जात ही, तैसे उनके दीदी अम्मा रखवार होइ जात ही फुलगेना का। यही से हमरे रिसिये लागत है, तो हम कहूँ आए तो नाई है मिले बोले हाली से नी। और जब हमें छुट्टी रही, तब उन्हें न रही, के जानी का जोता करत ही जड़वा में यहाँ। जब फुलगेना नाई आवत ही, तो सोची थे कि लाई पेड़वा चढ़ जाई और बैठ के बढ़िया गाना वाना गाई, तो गनवा सुने तो के जानी अइबे करे। अब हम तो चढ़ के बैठ गए पेड़े पे यहाँ, अब गाना वाना गावे जाई थे, अवजिया सुनिए तो फुलगेना दौड़ते ही हैं। अब भैया जाई थे गाना वाना गावे, सुनिए तो अवजिया दौड़ते ही हैं। झलक दिखला जा, झलक दिखला जा, एक बार आजा, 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 दीदार को तरसे अखिया, न दिन गुजरी न कटे रतिया, एक बार आजा, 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 झलक दिखला जा, झलक दिखला जा। ई फुलगेनवा के जानी कहाँ मरि गई ही, धस गई भाई, अइबे नाई की। अब हम यहाँ अकेले बैठे बैठे पेड़े पे यहाँ का करी? ए कल्लू भैया, तू हमें गोहरावर रहे हो, तो हम आइ गए अवजिया तहार सुने, तू पेड़वा चढ़ के का करत हो? अरे दुमनऊ, कहाँ रहे तू फाट पड़े बिचवा में यहाँ? हम तुहे का करे गोहरावर, सान नहीं कहे, जहाँ हुआ थे तहाँ चल दिया तो दुम तय हाथी घात। सान नहीं के तू और आई गई बीच में पहुँच गयो। अच्छा भाग जाओ, भाग जाओ, भाग जाओ, नहीं तो बे उठा के पटका सार दुमनऊ नहीं कहे, तहार बे हड्डी गोड्डी एको बची ना। जौन तू ही भैया दुम दुम चला आयो है, तो के गोहरा रहा, भाग जा सकी नहीं। अरे कल्लू भैया, तू तो रिसियाई जात हो। गनवा सुनेन तहार तो हमहू चला आयन कि पेड़वा बैठ के गावत रहे हो, तब इतना जोर जोर अवजिया जात रही से हम चला आयन। अच्छा हम जाइत है तब। एक मुसीबत का टालेन, ना होए तो अबे कौनो और मुसीबत ना आ जाए, लेकिन अबे फुलगेना हमार आई नाई। ई फुलगेनवा के जानी कहाँ चली जाती कि अबे अइबे नाई की। थोड़े देर और इंतजार करी थे, नहीं हमहू जाई थे। आ हम आइब ना, ये कहियो हमें मिले बोलइए तो हम अइबे ना करब। कहाँ हो, कहाँ हो तू? पेड़वा चढ़ के का करत हो? हुआँ बैठ गयो है, जे देखबे न हुए ते देख लिए। उतर आओ चुप्पे। अरे बहुत हाली चली ना आई है, कब से बैठा बैठा अगोरी थे, अब पेड़वा चढ़ के ना बैठी तब कहाँ बैठी? जब अइबे नहीं की तो हम कहन के ला पेड़वा बैठ के गाना वाना गाई तो होली। अरे वो आइगा रहा बिचवा में यहाँ, जौन हीला करत है हिलनवा, हरदम ही आएगा बिचवा में, कौनो मेर ओका सार का भगाएन, नहीं तो अब्बा यहीं वहीं जात हल्ला कर दिया गौवा में यहाँ कि फुलगेना और कल्लू मिलत है। अब उतरबो पेड़वा पर से कि वहीं बैठा रहबो? उतर के आवो हाली से नी। आओ भैया, कुछ बतवावा जाए कि हुआँ माइक लाए नहीं कि चिल्लाई चिल्लाई बोली तब सुन पइबो। उतरी थे, रुकी रहो, बहुत हाली आई है। अच्छा बताओ, इतना देर काहे लगा दियो? कब से हम खड़ा होकर तुम्हें अगोरी थे कि अब आवे, अब आवे, अब आवे, इतना देर काहे लगा दिए थी? अरे जाने नाही, भौजी और अम्मा वही घर ही रही। आज जाड़ बहुत ज्यादा है, तब सबे कहूँ गबे नहीं किहिन खेते खरिहाने, तब कौन मेर चली आई? और जैसे चले लागो तैसे पूछे लागत ही कि कहाँ जात हो, तब का उन्हें बताई कि जैसे झरसहाऊ से मिले। अरे उजरिका, उजरिका, तू हमें झरसहा कहा थियू? तू उज्जर ही तब का करे हमसे प्यार कइली रहा? उज्जरे देख के प्यार करती, हमें झरसहा कहा थियू तब? अरे, ई कौनो बात नाई है, रिसियाई गयो। अरे, काला हो तो का भा, काले हो दिल वाले तो हो। अच्छा रिसियाओ ना, बताओ खाए वाए रहा कि अबही तक वैसे टहरते हो? खाएन तो रहा, खाए वाए तो आएन है। काहे, कुछ बनाई लाई हो हमें खाती? हाँ, झुरे हाथ छुच्छे हाथ आई नाई मिलत है मिले, अब बनाए लेके आई, जे जनबे ना होए ते जान जाए कि सीधा पानी खाना पीना लेके ये कहाँ जात ही। अच्छा, हम सुने रहा कि खिचड़िया नचान है, तब तू जात ही अपने मामा खिया। मामा खिया चली जाबो, तब हमार जेरा कैसन लागी? जाओ ना तू मामा खिया। अरे, अपने मामा खिया जाई थे तब हाली चली अइबे। और हमार अम्मा कहा थी कि तू ही चली जाओ अब से खिचड़िया का, नहीं मामा अम्मा रिसियाए जइहें। तो जाबे तब हाली चली अइबे। और फोनवा से तो रोजे बतवाबे करब ना, तब तू काहे टेंशन लियत हो? टेंशन न लियो। अच्छा, तब हम अब जाइत है घरे, नाहीं तो देर होइ जाई, तब अम्मा और भौजी ओजी कहिहैं कि कहाँ रहि गई, ये कहाँ चली गई, इतना देर लाग गवा। अच्छा, जाइत है तब, अब कहियो फिर दूसरे दिन मिलब, नाहीं टाइम लागी तैसे हम फोन करब, तैसे आयो। इहै करे खट्टी इतना घड़ी खट्टी मिले आई रहा। ई उजरका तो इहै करत ही, ओमे कोइलहा झसा कहे आई रहा खाली। अरे अब का तुम्हें हम बताई, गोरे रंग पे इतना गुमान ना कर, गोरा रंग दो दिल में ढल जाएगा। गोरे रंग पे इतना गुमान ना कर, गोरा रंग दो दिन में ढल जाएगा। अच्छा ठीक है, अब हम जाइत है, ये हमें गाना बजाना न सुनाओ, जान पायो कि नाही, देर होत है।